पिस्तल में का चार ठी गोली खतम होइ गई बाटे है और जाए के आज, अरे, खरीद। कैसन यार गिर पड़े तू, हमेशा गिरत पड़त रहत है। सढ़ुआइन देखा, जीजा कहा करा, गिर पड़े ना और घुर पड़े हमार नाम हो। एक ही बात कही। का? रिश्तेदारी ना घरे निभावा करा। ऐसा मत, तोहार सीनियर है, हम साहब है, साहब कहि के बुलावा करा, जाना कि नहीं? एकर का मतलब, हम पाँच फेल है त कितना नहीं तो तोहार जीजा है हम पद में। जीजा, जीजा घरे है, ऐसा मत का है? ऐसा मत, हम तोहार साहब है ना? सढ़ुआइन है हमार। काम पे से निकाल देब हम। चला, अच्छा, ठीक है, साहब है। हाँ, चला। और ई कहत रहे, सुना पहले, इतना अनियरवा में कहाँ जात हो तू? कैसे अनियारे में? ई तो है अनियार दिखात, इतना तो धूप हो बाटे। चारों तरफ तो अनियारे दिखात है, हम कहे चश्मा निकाला तब देखा। बैगन। अरे हाँ, ई बड़ा दरेराइ गया हो गई, ये दूसर चश्मा खरीदवाई दे तू, सही रहत। इतना पैसा कमात, कुल काव करत है? तोहार दीदी रहते ही मंतर पहले यह जेब डलिए, यह डलिए, जहाँ ना जेब है, वहूँ डाल देती एक एक दाई हाथ। जब जहाँ जेबो ना है, वहाँ हथवा कैसे डाला? अब का बताई, तो वही साहब बनी हो, नहीं बताऊ तो सढ़ुआइन रहत तो बताई। ज्यादा बकवास मत करा, जाने के नहीं, चला जल्दी, काम करे के बाटे है, तोरे के नहीं, हमें बकवास नहीं करे के बा। सढ़ुआइनियो हमारे जन्म में बताओ साहब बने के रही, कुछ और बनी होते तो सही रहत। सरवा को 24 घंटा पीछे घूमा, यहाँ सढ़ुआइन जीजा के पीछे घूमत ही, यहाँ जीजा सढ़ुआइन। अरे आई बा। आ गए मैडम जी। चलो चला मैडम जल्दी जी। जल्दी आओ, जल्दी जल्दी, टाइम नहीं बाटे अपने। ए, रुक, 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 रुक। अरे यार, कहाँ हरिया भगा अरे जात है? सढ़ुआइन, 1 मिनट रुक जा, रुक रे। हे पकड़ा घंटा। पहले ही बताओ, कई साथी वहाँ छुपाए है अपन, आए? करे बोल। क्या बोलते हैं? बोल, बोल सारा जल्दी। साहब। काहे को के मारे जात है तू? अरे सढ़ुआइन, तू चुप रहा। मैडम, सढ़ुआइन नहीं, मैडम कहा, मैडम। कितना ना तो हम तोहार जीजा है। जीजा घरे है। साहब। अच्छा चुप रहा। ई देखा जानतू, इन्हन के साथी वहाँ बैठा हुई हैं और ई पानी भर के ले जा तो दारू पीहैं, ओकरे बाद जुआ खेलिहैं, लवंडिया बाजी करिहैं और यहाँ लवंडिया कितना बेचात हिन हम देखे हई। जानू, यह करई जात न रे। अरे। बोल सच्चाई, सच्चाई बोल। मैडम जी, पूछा तू अब, तू पूछा एके पकड़ के। सच सच जौन जौन बात बा ना, सच सच बताई जा। और वरना अगर एक दइया जेल में अंदर डाल दिया ना, तो फिर कभो निकले के मौका ना देबै। अरे मैडम जी। ऐसा ना बताए सढ़ुआइन, है डंडा पकड़ हमार। पहिले तो तू आपन जबान सुधार ला। हम तोहार सढ़ुआइन नहीं, हम तोहार साहब है, साहब। अरे हाँ, केस हैंडल इस तरह का जा, इस तरह का जा, बोल, बोल, अब बोल, बोल, बोल। अरे सढ़ुआइन के जितना मरबा ना, तोहरे मारे से इंसान ना बताओ, तन हम अगर पूछ ले ना, हमरे पूछे से बताई दे। हाँ, उ बात ही ना, उ तोहरे लिपस्टिकिया में दम हो तब ही नाते। एकर मैंने तो हमार लिपस्टिक देखे आई है कि नौकरी करे आई है? एक बात बताई? का? अगर तू साहब न रहतू ना, सढ़ुआइन रहतू तो और कुछ दे। अरे तू पूछा, पूछा, इनसे पूछा। ए, जल्दी बता, कितना साथी तोर बैठा है नुआ? अरे मैडम, हमार पेट बहुत गड़बड़, हम कुल्ला करे जात है, एक साथी हेरे जात। देखू, इस तरह ही ना बताए, है पकड़ा, देखा तोरा ओठलाली में उतना दम ना हो जितना हमरे झापड़ में। अब बोल, अब सच्चा बोल। साहब, हग दे तब मनही। हाँ, गई हम यहाँ ना तय के कहे है, ठीक ना, तय के सच्चाई बतावे के कहे है, बोल। अरे, उहे तो बतात ही, ना विश्वास पर नहीं रे, पी ले। दारू में के ऐसन पानी मिला के यहाँ पे बतावे। तू सही में तैना दारू वारू पिए जात है? ए साहब, रुका, हम साबित कर देते हैं। नहीं, नहीं जी, हट जी, हट जी। ये बताओ, अच्छा, उम्र तोर कितना है? 12.5 साल। सारे के 12.5 साल हो जाए रे। अब हम ऐसे ही लागता। तू यार गजब, मैडम गजब जी, गन्हात छोट छोट लड़कन के पकड़। अच्छा, उहे लागत सरवा पादत की गया। चल आगे, आगे चल, आगे, आगे। ई रास्ता चला, ई वाला। एक ही का खराबी बा। अरे, ओहरे कौनो और हगत के मिल जाई है, एक ही चला। हाँ, सही कहा, चला है। चल आगे, आगे। यही घर आ रहा? हाँ, क्यों देखात ना हो? कहाँ गए सब? चिल्ला, जल्दी बुलावा। निकला हो, क्या हुआ घर में? सरवा चश्मा लगाए लगाए जना कुछ दिखाता ही ना रहा कब के। लेकिन कहा थे सढ़ुआइन ना, जब चश्मा लगाओ तो एक नंबर लागत। हम कब से कहा थे कि हम तोहार सढ़ुआइन ना, ये सम्मत तोहार साहब है, साहब। एक चीज बताई दे सढ़ुआइन, ई ना पुलिस के ऊपर हाथ उठाई बहुत बड़ा जुर्म होत है। चला ठीक बा, हम मिल गए। हम तोहार फाइल काट देते तब तोहार नौकरी गई अब, अब का? चला, अच्छा बताओ था, बुद्धि हमें जिन बतावा करा। तू हमें सिखाइबा? देखा, ढेर लिपस्टिक लगाए के हमें तउआ जिन। समझू? चला घरे, तब अब दीदी से बताइब हम। रुक जा, तनी फरिया लेवे हमें। फरिया ना लेवे तो कब फरिया लही हो? हम अब तोहार नाम काट देब, अब तोहे हम काम पे बिल्कुल न रखब। पास फेल है, एकर का मतलब हम नौकरी छोड़ के भाग जाब का? अच्छा जाए दे, छोड़ा, जौन काम करे आई है ओके सुलझावा। ये सड़ुआइन और जीजा के रास लीला चलत है तोहार सबके कि नौकरी वाला मतलब? नहीं, नहीं। का दिक्कत है बताओ? कौन दिक्कत? अरे रिपोर्ट लिखाए रहो तू ना। बैगन। एक हफ्ता पहले हम रिपोर्ट लिखा, तू सब आज आया है? टाइम ही ना रहा इतना, हमरे सबके पास केस आवत रहत हन तो उतना केकर ध्यान दे जाए। और तू हमें बताए कहीं ना रहा कि एक हफ्ता होई गवा। तो मैं तो हम पक्का हूँ घरे चला तब पिटवाई। पहले हेरिया आवा। उ सार जौन बॉयफ्रेंडवा तोहर आवत है, ओके डंडा डंडा मार मार भगाई थे, तबे वो आवत तोहरे चक्कर में, तू ही मार के भगावा में हर ओहर में लगी रहा, तू का करी हम? बताए के जाए रहे, तू तो टेंशन में रहबू। नौकरी छोड़ दा, बॉयफ्रेंड और जीजा साली कुल इहे कुल, इहे कुल करत जात। नहीं, नहीं, तू बताओ, हमने मामला छोड़ा, तू बताओ, का भरा, का भरा, जल्दी जल्दी बताओ, और जगह जाए खाओ। वो हमार भैंस चोरी होई गया। भैंस चोरी होई गया? बकरी, भैंस, ओकर बाद हौदिये तक चुरा ले गए। हमारा जो बाप रहते, वो चुरा ले गए। हे मैडम जी, हमें लागत ना, उहे नीलामी इनके घरे भर है, तोहार आदमी चोर हो ना? के कहत आदमी चोर हो? हाँ, हम सुने कि साहब बतावत रहेन, सीनियर हमरे साहब, तोहार कौन गाँव हो? हैं? हरकपुर। अच्छा, तब लागत है कि केस ना रहा। ए, नहीं, केस ये कि ना, एक केस रहा, वो हमें लगा कि सुप्रिया है के रहा, वही ना, का हुए कि हौदी हौदी कुल कुड़की होई के ना, कहाँ चोकर आदमी है, का हो, छिनरा बहुत रहा, एकरे वजह से। तू करत ह का? ई बतावा, कतौ उनके दुआरे, कतौ उनके दुआरे, कतौ कौनो लड़का हगई जात हन तो ओके पकड़ी लेत ह। तोहरा कुछ समझ में आवता? तू काम करत है कि हमरे संगे मजाक करत है? हम का हगहू वाला पकड़ ले तो तू का पकड़त हुआ? बैगन। आज तक एक घंटा ना हिलाई पाऊ है। हम है तब तू है, अगर हम न रही तो एक काम कर, तू सभी झगड़ा जाके ना। वही धमकी है, दे दे। ई झगड़ा जाके तो सब सुलटा पलटा ले, तब आ जाए बात। नहीं, बता दे, बता दे, बता दे, बता दे, बता दे। कान के सिया लिखवाए रहू। चल, भैंस चोरी भई रही ना? कहा थी भैंस, हौदी, ओकर बाद कोए चोरी होई गया। चला ठीक बा, हम तोहार काली तक पता लगवा ले। चला। चला जना, गोबर ना चोरी भई, नहीं मैडम कैसे गोबरवा लेके होती। आवा चला। तू तो चला तब तोहे हम बताई, हाँ? ये सब नौकरी करते, जीजा साले वाला राम जीजा चल, चला, चला। दिमाग खराब करके धई देते। ए, सड़ुआइन, एक मिनट। फिर तू सड़ुआइन कहा? कह देंगे यार, समझाई तुमके हम। का चिल्ला तू, हमें लागत ना तू तीत मरचा ज्यादा खाए हो का? ई हम कहत रहे, हे जौन जुतवा पहने हो, इतना बुढ़ऊ के हो जुतवा। हाँ? अरे हाँ यार, भुला गए। हमार जुतवा सुखान ना आए रहा ना, एक नाते बाबू जुतवा पहिर के चली आए हैं जल्दी जल्दी में। गजब हो सड़ुआइन, कबहूँ कबहूँ भुलाए के कुछ हमरा सथवा कइ लेवा करा। का? कुछ ना। और मैडम कहा करा, मैडम हमके दूसरे के सामने, और आड़े ओटे तो भले दिन भर में जितना हमें समझाइन आवत होबू ना, अगर शायद कौनो कैदी और कौनो समझाए हो तो उन जिंदगी सुधर गयो। तू का कही था आखिर सड़ुआइनिये कही थे ना कि और तू कुछ कौने कैदी से कम है यार? इतना कैदियों को ना समझावे के पड़त जितना तोहे समझावे के पड़त है। अब चला चुपचाप, ज्यादा बकवास जिन करे। तोरे के नाई ना पागल हेरे पे ना मिलही कतौ। पागल सबसे बड़ा तोहर बाबू और भैया रहे। आय, उ कैसे? उ कैसे ने, जौन हमरे साथे बियाहवा कइ दिहन। अरे यार, भगवान जाने ऐसी एकदम ए! चल सड़ुआइन है, डंडवा पकड़ा। फिर सड़ुआइन? अब शांत रहा तनी, केस बहुत जबर लगा है वहाँ ते, ज्यादा चिल्लावा जिन करा, नहीं चाप देबे का आदमी नहीं है जो। साहब हो, तू डंडा न चापब, न चापब। उनकरे अगवा पिछवा काव देखत है? ए सड़ुआइन, बहुत गजब मिल गई तो सड़ुआ, ई न रड़ुआ है, न रे रड़ुआ है ना? रड़ुआ है। मैडम जी, रड़ुआ है। अब तो बताओ, ई मैडम जी ने जंगल में जात है, जानतू वहाँ कुल सारे दलाल बैठा हैं, लड़की बेचत हैं, जितना रड़ुआ जात हैं, ई शादी करके लेके आवत हैं, और उहो ना शादी करे बाद एक चीज बताई? रड़ुआ था ही। हाँ। ठीक हो? हाँ। लेकिन हम जौन कहा थे, हाँ। एक असन बेचे बेचावे वाली का। सुना पहले, हम जिन बतावा, हम दौर से गुजर चुका है। पहले सुन ओके बा। पता ही नहीं बा कौनो चीज, तो ओके पहले पकड़ बतिया के सुन का बा। चापत हिया तू? पहले सुना ना, तू ही चपा जब ये तो के साल तक एक साल में ना पाए हो, आज जब वो हमारे से नीचे, ये एक मिला हो, एक लेके पदवी बढ़ाए ले, हमारा बढ़ जाए रे। तोहरे नाते, अब उल्टा जिन बोलवाओ। साहब, पहले बात चुप, जा रे, चुप पहले, चुप, हमार बात सुन। थूका पहले। हमार बात सुना, ई जान तू, जाता बियाह कइके लेके आए, 2 दिन लड़की के रखे अपने किहाँ, फिर छोड़े, फिर ऐसे सरवा बनाए सकल जाए, फिर एक लड़की लिए, ऐसे इन्हन के धंधा चलत है। अब तै बोल, चल का बोलत है? एक मिनट, एक मिनट, एक मिनट। सही कहत है, वो देखा ऊपर, ऊपर, ऊपर। अरे साहब, देखो, पुराना पहले है या नया है या ना है, कर देखा यार, टूट चुका है आगे के। हाँ, बतिया सुनो। हाँ, सुना। हम आवत रहे, रास्ते में गिरा रहा। हाँ। उठाए, देखे अच्छा लगा, लड़कन बिता लायक। हाँ। और एक चीज बताई, हम कल ही भाई लखनऊ से आए हैं। हमार सड़ुआइन चूतिया बन सकत ही, उनकर जीजा नाहीं बन सकतन, समझा? तो एक काम करा। का कहा? तू तो इतना लंबा जबनिया चापे कवन जरूरी है, जब बोलत रही तो हम, हाँ? हमसे ज्यादा बोलबा का तू? हाँ? तू ही पूछ, पूछ ले। हम पूछा था ना। पूछ ले। इधर आवा, एक ही बात बतावा। बतावा। लड़की के सप्लाई होता है, कुछ पता बा तुमके? हमका कुछ नहीं पता है। एके पता रहे, ई तोहई आके बताए कि मैडम जी आवा, हम सप्लाई करते हैं लड़की के, आवा। जब पूछा था तो का उंगली करा था बिचवा में? तोहर सवाल है वैसे है। तू चुप रह। जल्दी जल्दी बताओ, अगर पता होई तो बताई जा, और वरना हम अगर जेल में डाल दे तो कबो निकले अरे मैडम जी, हम बतिया सुनी हो पहले। हाँ तो सुनावा, का बात है? हम कल लखनऊ से आए हैं, हमका यहाँ कुछ बारे में पता नहीं, हम तो रास्ता पकड़ के जात रहे, हम तो भूला है, रास्ता नहीं पता है इधर के। अब बताओ। समझ गए सड़ुआइन, लखनऊ से आए सरवा, यही से लखनऊ तक सेल होए लागी लड़की। अरे राम रे राम, इतना साला सत्यानाश होके जल्दी एके लिया। बोल, बोल, बोल। ई ना, कहाँ है? हैं? मारे तो पकड़ उठाओ, पकड़ उठाओ। मारे तो जात है, ओकरे ओथा से कोनो सबूत बा तोहरे पास? ई लिया चले, जहाँ जात है, चल। कहाँ हो लड़की? चल। चला साहब, हम और चलते, चला। हाँ, चल, ई बहाने हमारा रास्ता मिल जाए। हाँ, चल, चल, चला मैडम जी, आवा। चुम्मा दे दे, चुम्मा रे बुजरिया, तनी हिलाई दे तू, तनी हिलाई दे तू, तनी हिलाई दे तू मोटे की कमरिया। तनी हिलाई दे तू मोटे की कमरिया। अरे हीरे, हाँ? उ लखनऊ वाला सरवा आए नहीं आए भाई? आवै भैया रे, एक काम कर जाने, ई जवन दारू दारे चढ़ी उड़ी ना। अच्छा, ई बताओ, हाँ? जवन पूरा स्मगलिंग से काम कराई रहा है हमसे, हाँ। जितनी प्रॉफिट होए, हाँ। यहाँ जवन जंगल बाटे, हाँ। यहाँ जवन हो अपन हमन एक रूम बढ़िया वीआईपी बनाई जाए, हाँ। कैसन रहे तोके बताओ? एक नंबर का मस्त मस्त माल लिया है, कोई हमने रोज सुहाग रात रशियन माल लाइब रशियन, इंडियन माल लाइब इंडियन, अमेरिकन माल लाइब अमेरिकन। कुल इनका अलग अलग भैया, अलग अलग रशियन माल लाई के यहाँ एकदम व्यवस्था खोलब, जो आए दारू पिलाएंगे यहाँ के, ले जाओ रूम में मस्त एकदम आराम करो, रशियन के साथ मसाज करो, पैसा यहाँ जमा करो, हम लोग तो मालिक बैठे हैं। और पुलिस आज तक हमको न पकड़ पाई, न पकड़ पाएगी। चुप रे। डॉन का इंतजार तीनों मुल्कों में। जब डायलॉग बोलते रहे, बीच में ना बोला कर। चुप सारे नहीं। डॉन का इंतजार तीनों मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन पुलिस की माँ की जय, कोई पुलिस नहीं पकड़ सकती। तो काला कैसे पकड़त है सारे? साहेब जय राम। साहब नमस्ते। साहेब जय हिंद। मैडम नमस्ते। एक मिनट पकड़ो। अब नमस्ते हम ए सड़ुआइन, तनी एक बात ये सुन ले। ई तार सड़ुआइन है? सड़ुआइन, अरे यार, का बेइज्जती करत रहत है यार सबके सामने। गुस्सावा जिन करा, आज हमरे वजह से नन पकड़ने न रुका के तीन मुला के। सड़ुआइन है ना? ए सड़ुआइन, I love you. सड़ुआइन? देखा, ई कुल तोहरे नाते होता खाली। पहले सुना, का कहत रहे, कहत रहे तीन मुलुक हम बोलब साहब, हम बोलब। हाँ। डॉन का इंतजार तीनों मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन आज तक कोई पुलिस पकड़ नहीं पाई है। डॉन, डॉन यहाँ पर डॉन है और पुलिस की माँ की जय। और गुंडा के माई के, ऐसी के तैसी। मैडम जी इसको भी पीटो। नहीं मैडम, देखा हमार तहर एक मिलत है। हाँ, वो तो अभी खूब मिलेगा, जब जेल में एक मिनट, एक मिनट। बताओ, ए, ओके पकड़। यहाँ आओ, आगे आओ, आगे आओ। कह दे साहेब। ये लड़की बेचे वाला रहा ना? ये ना है, ये ना है। ये ना? साहेब, एक मिनट, भाग अब नहीं है, पहले बात करे दे यहाँ। हाँ, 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 अरे, चिराग और मिले, और मिले, बोल। तू साहब हो रे राम। हाँ, ठीक है। करे सारे, ई बताओ, का करे ते पुलिस साथे लिया के चलाए? तो के भेजे रे, जौने काम से उ काम कई के आवे चले। तई सारे का करे पुलिस लिया के आए हैं? भैया, एक चीज बताई। बोल, जल्दी बोल। आवत रहे रस्तों में, हम चश्मा लगाए रहे, हमरे देखा, इनमें देखा सौ को। अरे, चश्मा के बात छोड़ सारे। अब जब लेके आए नहीं गए हैं ना। बात ये सुन बा। हाँ। सर, देखा ना रे, आवत, आवत वहीं से लड़ गए। हैं? और लड़ गए तो हमका पकड़ लिए। एक काम कर, अब का करूं? पीछे चल, पीछे। ए साहेब, ए साहेब, ढंग से बात करा, इज्जत से बात करा, रुआब से बात करा। ऐसा, इधर, इधर, साहेब, इधर, साहेब, इधर। मैडम, इधर आवा। तू सार सढ़ुआइन हऊ। सरकार इतना पैसा अगर देत बा, त गरीब में बांटा और लोगन के मदद करा। खाए खाए के इतनी मोटी होइ जाइन। ई बतावा, नौकरी पाए सिर्फ खाए गदही होए बिदा? एक नाते कहत रहे ना, एक नाते कहत रहे। अच्छा, त उ कुल छोड़। हाँ, साहब। अनियार हो जाते इतना तेज, त तुरंत ए पकड़ा मैडम जी, ले चला। ए साहब, अनियार ना होत बा। ए, चश्मा करिया हौ। अब देखा, देखा। उ कुल बात छोड़। एक दिन 1000 देके कहे चश्मा जिन लगाए घूमा करा, चौबीसों घंटा चापे रही चश्मा। ए मैडम, एक मिनट छोड़ा, खजुआत बाटे, खजुआए ले। ए मैडम जी, ए अपन डंडा पकड़ा। अरे पकड़े रहा यार। ए, बहुत ना चला, एक जेल में, जेल में। ए, बहुत तेजी से खजुआते हैं साहब। अब हाँ रह जाए। इधर देखो, बढ़िया से खजुआई है। इधर सुन पहले, कितनी लड़की सप्लाई कर रही है? हमार मैडम के मिले बियाह करे क्या? ऐसन हऊ। ए, रुक। ए मैडम। ऐसन हो मैडम जी, अब तक तो कइयो रसियन माल, कइयो रसियन माल जौन हऊ कि बेच चुका है। अब इंडियन माल जौन हऊ कि माल मतलब तोहर जैसन लड़की बेचे। एक मिनट, बात करते ना मैडम से। हमारे एक बात ये सुनबे। हाँ, सुनाओ। का थई मैडम के हमारे के मिलत बियाह कर लेतिन तब। हाँ, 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 बहुत सही है मैडम जी। जेल तो ससुराल है ये इनकर सबके। चला आराम से खातिर दारी। ए मैडम, हे डंडवा हो। हाँ। ए साहब, छोड़ के बात करें, भाग। ए, रह जा, पहले हमसे बात कर। चला। आप सब जने चुप रह जा, अब हमसे बात करत जा। करे, इतनी लड़की सप्लाई करे तो के का मिला है? पैसा। मैडम, पैसा। एक मिनट रुका, बताओ थनी। रुक जा मैडम, थोड़ा एक मिनट। अबे बहुत साहब, एक मिनट। दे, गिने दे, गिने दे। अरे पूरा गड्डिन गड्डी बा, पूरा बैग भर भर रखे है। एक लड़की जोन हो ना 25-26 लाख के जात है। एक काम करा, पहले गिने पकड़ा। हाँ दे। अरे छोड़ के गिने बतावा। हाँ। अरे मैडम रुका, बतावा था एक मिनट। एक पकड़ा, एक गिने। अरे एक छोड़ के गिने। अरे पैसा दे यार, इतनी लड़की बेचना है, तोरे नाते आज हम इतना दिन से परेशान है, सुख चैन नींद हमार कुल उड़ गया बा। एक मिनट, छोड़ा। रात दिन केस सॉल्व करे में, सॉल्व करे, लेकिन आज तई हाथ छोड़वावा, पूरी और इन्फॉर्मेशन देत हई। हाँ, पूरी छोड़ो, छोड़ो, मैडम, जितनी भी बात बा, कुल बतावत हई। एक गड्डी, दुई गड्डी, तीन बैग, चार बैग, पाँच बैग। हम गिना चाहिए ना। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, 6000 हो रही। 6000 हो, बताओ। अरे! गए ना मुन्ने हाथ में से, ये सब तोहरे वजह से भवा बा। सब अगर हमार नौकरी गई, तो हम तोहर का करबई? हमार नौकरी चली जाए, तो हम करब का तोहार? जब कुछ होत है, तो कुकुरे की नाई पोंछ अपन अंदर कर लेबू और गानी में हाथ डाल देबू हमरे कि हाँ, जवन करे हम ही। ई सोचा, अब तक हम पकड़े रहे, लिया के चल देहे होइत, न इतना भाग भाग, न उन्हन भाग होतेन। एक ही बात सुना, अब नौकरी पर से गई नहीं है, अगर ढेर तउआ बना, तब भाई तुरंत नौकरी पर से रिजेक्ट कर देब, जनता नहीं? रिजेक्ट कर देबू? हाँ, रिजेक्ट कर देब। ए, पैसवा तहीं पकड़ा, नहीं पैसवा जिन तू पकड़ा, ए, गोजिया पकड़ा, एक मिनट। पकड़े रहा ओके। शर्म ना आवत का? हमरे से बोलो उतारे जात है। अरे देखा नंगा ना है यार। हाँ, तब आओ। अब यहाँ रहा जिन टाका। लेकिन हमरे ई ना समझ में आवता। गिरे पड़े, ए गिरे पड़े, तू काहे हमें ड्रेसवा निकाल के देत है? कौन है रे तैं? टोपिया भूल गए। लगा के अपन नौकरी अपने रख, लगे रख। पाँच फेल है ना, 50 लवंडी आवत हिन। और आजू से ना हम उन्हन के गैंग में शामिल हो जात है। समझ गई? और जौन करे खोए कैली, अब तोहरा बलात्कार करवाई। इतना जान लू। अब तू एक पुलिस वाली के तू बलात्कार करवाई बा? तू पुलिस हऊ? पुलिस हऊ, हाँ? हाँ, ज्यादा बोलबू? हाँ? तो का है हम? हाँ? तोरा के फूट गई बा? घंटा हो, जब चाही तब हिलाई जाई। और तू आज घरे आवा, जब ई वर्दिया उतरबू ना, तब तोहार गर्मी हम शांत करब, टेंशन जिन ला। और जात है, जवन उखाड़े के उखाड़ लू, आज हम उखाड़ब। तू आवा घरे पहले, आवा।